No, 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 no. अरे का भा हो जीजी, काहे के मुँहा लटकाए हो? कुछ पिरात उरात बा का? नाही छोटका, कुछ पिरात उरात नाही ना। तब काहे के इतना उदास है जीजी? ए बहिनी, आजकाल बेटवन के बियाह कइके सब परेशान बा। केहू कहत बा कि ए बहिनी, हमार पतोहिया हमका झोंटा पकड़ के घिर्राए घिर्राए मारे बाय। केहू कहत बा, ए बहिनी, हमार पतोह दिन रात सोवत बाटे, खनवा पिनवा नाय बनावती। और बहिनी, केहू कहत बा कि सारा काम धंधा परा गंधात बा, किचन गंधात बा, कुछ साफई सूफ नाय करत बिया, खनवा नाय बनावत बिया। और बहिनी, देखत है केतना जनी कहती हैं, का बताई बहिनी, बहिरे से आयन, कहन पतोहिया से खाना दे, तवन बहिनी खाना मांगते भर में जवन टिहुनी टिहुनी मारत बिया, मार के ढकेल दी, जाके बहिरे बैठी है। उहे बहिनी सोचत हई कि डेरात डेरात हमहू अपने बेटवा के बियाहवा कई दिहन। देखा हमार पतोहिया कैसनी करत है। अरे डेरा ना जीजी, जैसे सबके बीतत बा वैसे तोहरो बीते। पतोहिया नीक सुख मिली होए जीजी तब तो वाह वाह बा तोहर। आ कहूँ टेढ़ बेढ़ मिली होए तो करबे का करबू, कैसे न कैसे गुजारत करे इनके परे। हाँ बहिनी, यही सोच सोच हमहू बहुत परेशान रही थी। हमहू बेटवा के बियाहवा कई देहन, पतोहिया हमार आवे लाग। अब देखा राम जाने ऊ कैसनी करत है। मम्मी जी, लिया आपके शरबत। अरे चाची, आप सब आए हैं। प्रणाम चाची जी। खुश रहा दुलहिन जी, नीके रहा। चाची जी, लिया आप सब शरबतवा लिया, अम्मा के ताई जाई दूसर ले आई। अरे रहाई दिया दुलहिन, अपने अम्मा के दे दिया, दखिनहा के दे दिया पिए। हम तो चाय वाय पी के आए हैं। तो का भवा चाची, चाय पिए रही तो सबेरे सबेरे शरबत पिए के चाही। बढ़िया ठंडा ठंडा बनाए हैं मौसमी के शरबत। अच्छा ठीक बा, फिर जब इतना प्रेम से कहती है तो जा ले आवा। अरे ललकी दखिनही, हम तो झूठे डरान रहन बहिनी, हमार पतोहिया तो बाय चार फारी। हाँ जीजी, देखत नाय है, बिना कहेन शरबत अरबत बनाए के लाग दई दिहिस। हम कह दे है बहिनी कि हम गर्मी में चाह फाह नाय पीती, वही के मारा बहिनी कहे हुए कि चाय नाय पीती न, मत लावा ठंडाइये बनाए के दई दी। देखा केतना सोचत है हमरे बारे में, केतना सहूरदार बाय। जीजी, तू झूठे परेशान होती रही, तोहार पतोह बहुत बढ़िया मिली बा। हाँ बहिनी, सहूरो संस्कार ठीक ठाक देखात बा, बोलई चले में बढ़िया देखाती है, लेकिन बहिनी अबहीं जैसे है अगवा वैसे रहे तब जाना ना। तो यही कहती है जीजी, ढेर जने पतोहन का हम देखी थी ना, शुरू शुरू में है तो बहुत नीक नीक बनी है, तो के बहिनी एक दो साल में आपन रंग देखावे लागा थी। उहे तो बहिनी, जैसे अब है वैसे सब दिने रही है, तब तो जान लिया भले भले बाटे। अब बदल गई बहिनी, तब तो हमार बुढ़ापा झंड होई जाए। अरे जीजी, कुछ ना होए, जैसे सबके पार होत बा, वैसे तोहरो नीके बेकारे पार होए। लेकिन जीजी, एक बात कहबे कि पतोहुन का ज्यादा रोक दाब ना लगाए, जैसे उनका ई ना लागे कि हम पराए घरे आए हैं, उनका कुछ आजादी दिहो। हाँ, उनका लागे कि हमार घर दुआर सब अपने हुए, तब जान लिया सही रही है। ये बहिनी, हमार बीत बिताए गए, अब हमका ज्यादा ढेला ढोवे के जरूरत है नहीं ना। उनका घर दुआर हुए बहिनी, जौन मन कहे करे, जौन को मन कहे ना करे, हम कुछ बोले ना जाब। हाँ जीजी, ऐसे रहबू ना तोहर पतोहियो सही रहे। अच्छा चला ललका जीजी, चली हमार भैंसिया घामा में बांधी हुए, चली छावा बांधी दी, बड़ा जोर घामा हुआ था। अच्छा जीजी, चला थई फिर, फिर आवा जाए। ठीक बा बहिनी, चला, आवत ही रहा करा ऐसे। हाँ भाई, अब तो तोहर पतोह आइ गए, अब अपन पतोह बैठ के रखबू, नहीं कहू केवा के सिखाई जाए। अरे बहिनी, जेका सिखाए के रहे, वो ऐसे सीख ले, जानी बिना केहू सिखाएन। अब नैहरा वाले कम है सिखावे के ताए, सिखावे के रहे, नैहरा वाले सिखाई पढ़ाई देंगे बहिनी। हाँ जीजी, ई बतिया तो सही कहियो। डेराते डेरात बहिनी बेटवा के बियाह किहन है, लेकिन पतोह तो तिनची मन के मिली बा। अबहीं तो भले भले हईन बहिनी, अगवा सही रहे तब जाना। अरे दखिनाही, बहुत जनी के देखेन, आ जीजी के पतोहिया के देखे के बाकी बाटे। अरे बहिनी, सही कहती हऊ, नई नई आवत हिन तो सब नीक ही रहत हिन, जब पुरान हुए तब सही रहे तब जाना। आई हुए बहिनी, अबहीं हमार पतोह आवे के ताई 4, 6, 10 साल बाकी बाटे, हम का करे चिंता करी, जेकर पतोह आवे उ चिंता करे, है नहीं तो। यह देखा, हमरे पति देव जी के अबहीं ले टांग पसारे सोते हैं। अरे हे, उठा जी, चला मंजन वंजन कइके चैहा पिया। सबेरे ज्यादा देर ले नाय सोवे के चाही, एकदम भिनौखे उठी जाए के चाही ब्रह्म मुहूर्त में, तब स्वास्थ्य बढ़िया रहत है। अच्छा उठा, वो देखा बरस मंजन लइके आही, चला जल्दी बरस करके मुँह धोवा, अब हम चाय छानत है। कोहो मालकिन, अबहीं कलिहा आयो, अब आजे से तू चाय वाय सब बनावे लागियो, अबहीं रहै दे हो तू बनावे बनावे का, माई बाई ना बनावती ना। चुप रहा, अब हमरे रहते चले अम्मा चाय वाय बनावे, ई नीक लागत है? जैसे सब दिने करइन का बा, तब अबहिन से करे लागब त कौन बेजाही बाटे? अरे अब यह कहबू कि जहिया से आन वही दिन से हमसे काम करावे लागिन। वकै कुल के तू चिंता ना करा, हमार घर हुए, हम ना करब त के करे? नाही माने जैसे गाँव देस का मनई देखिहैं त कहिहैं कि हो देखा, अबहीं पतोहिया आई और औते भर मा वसे सब काम करावे लागिन इनके सब। हमें दूसरे के ना देखे के बा, हमें आपन देखे के बा। जे कहत हुए वही वरिया कहा है, हमें वैसे मतलब ना है ना। हम अपने ससुर के, अपने सास के, अपने पति के सेवा हम ना करब, उनके सबका बनाए खवाए हम ना देब तो के दे? अच्छा चला ठीक बाटे, जवन तोहरे समझ में आवे तवन करा, बाद में हमसे ई ना शिकायत करू कि औते भर में हमसे टहल करावे लागे हम। नहीं नहीं, हम कुछ ना कहबे, हमें जवन करे के बा हम करब। बतावा भला, जब केहू करैया धरैया नाई ना, बूढ़ा हमरे अकेले हैं, वो बीमार रहथिन, तो हम ना करब तो के करे? ये सब झूठे परेशान हुआ थी। लिया बहिनी, सबेरे तो बहुत तगड़ा घाम निकरा रहा, लेकिन यह जूनी तिनची तिनची बदरवा हुआ त बाटे, तिनची मौसमवा जुड़ात बा। अरे बहिनी, जब बदरी बदरी घेरत है, कजरी लागत है, पानी झिमिर झिमिर बरसत है, तो हमार कजरी गावे के मना कहत है। हाँ बहिनी, कि हरे राम गरजई बिजुरिया कारी भीजई मोरी सारी रे हारी। कि हरे राम बरसई बदरिया कारी भीजई मोरी सारी रे हारी। अम्मा, ये अम्मा। का बा दुलहिन? अरे अम्मा, देखत है सबेरहिन से बार धोए है, ऐसे छितरान बाटे। लावा, लावा, बरवा अरवा तोहार बांध दी तेल लगाई के, अब बढ़िया मेकअप वेकअप कई दी। अरे चुप रहा तू दुलहिन, केतना मिनहा किहन लेकिन तू मानिउ ना, हमरे बारे में डाई लगाई दी, अब मेकअप करे जाती है। अब्बे गाँव देस के टोला पड़ोस के मेहरारू देखिहैं त कहिहैं हुआ देखा, पतोहिया के अउते बुढ़िया सान मारे लागी, बुढ़ौती में फैशन करे चली बा। चुप रहा अम्मा, सुहागिन है, तोहर रही बात बनाबा त काहे ना फैशन करबू? अब अम्मा तू कहाँ बुढ़ाइन गए हऊ, लगबे ना कर तू 55 साल के है, लागत है जैसे वही बिटिहनी। चुप रहा तू दुलहिन, तू हूँ जवन बात कही। नाही अम्मा, सही कहत है, तुमका देख के लगबे ना करत कि तू हमार सास हुआ, लागत है जैसे हमार जेठान हुआ। फुरे पतोहिया, और का अम्मा? अच्छा हाँ ना लिया, मेकअप किटा पकड़ा, हम पहले बरवा झारी तब मेकअपवा करी। हे अम्मा, शीशवा में देखा, देखा डिजाइनिया बढ़िया बनी बा। अरे दुलहिन, का ती बेंदिया वेंदिया हमरे लगाए देहु गजरा वजरा, अब्बे जे देखे का कहे। चुप रहा अम्मा, चार दिन का जिंदगी बा, बढ़िया शौक से जी लिया, का करे बा, जे जौन कहे तौन नहीं कहे दिया। देखा बहिनी, पतोह तो भगवान हमका नंबर वन देहे हैं, जितने डेरात रहन बहिनी, वतने बढ़िया पतोह पाए है। अरे दुलहिन बस करा, अब रहाई दिया हमका सजावे बजावे का, जाए और कुछ करे खोए अपन करा धरा। चला बहिनी, जितने डेरात रहन उतने भगवान हमें बढ़िया पतोह दे दिए हैं। चली अब रेडी होइ गए, जाई स्कूल जल्दी, ना लेट होइ जाब। अरे देवर जी, ऐसे कैसे चला जाबा बिना चाह नाश्ता के? लिया, बढ़िया हेल्थी नाश्ता बना के ला है तोहरी ता, आ एक गिलास में शरबत बा, एक गिलास में दूध, एका कुल पी लिया त वही लागे जा। अरे भाभी, का करे परेशान हुए लागियो? अरे भैया, घर में हम ही हई सबके देखभाल करे वाली, त हम न परेशान हुआ त के परेशान हुए? अच्छा आवा भाभी, आवा तुहू खाई लिया, इतना ढेर के लाए है हम अकेले खाई न पाऊ। नाही नाही देवर जी, तुका स्कूल जाए के बा, तू खाई लिया, हम अपन ताई सब्जी रोटी बनाई है, अब खाई लिया भाई। अच्छा ठीक बा, फिर धई दिया यहीं दूधवा शरबतवा, अब जा अब हम खाई लिया भाई। और जाए के तुहू नाश्ता वास्ता कई लिया, सबके पीछे हमेशा परेशान रहत हू, कुछ अपनो ख्याल रखा करा। अरे देवर जी, दुइये तीन जने तो है घर में, दुइये तीन जने के सेवा करे में कितना टाइम लागत है। हना लिया दूधवा शरबतवा, जाई हम पनियो लेहे आई। नहीं नहीं भाभी, अब परेशान ना होयू, हम दूध पी लियब, शरबत पी लियब, अब बाद में पानी पीबे। अच्छा तो ठीक बाटे, खाए पी लिया, तब वही लगे आराम से निकर्या, और अक्को छोड़े ना, पूरा खाए तबे जाया। ठीक बा भाभी, पूरा खाए तबे जा। बस ये जान लिया भौजी, जब से तू आई गयो तब से जान लिया हमरे घर में रौनक ही आई गई बा, रौनक। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी, हो भौजी। भक्तिया देवर जी। लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी, हो भौजी। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। कितनी अच्छी हमार भाभी हईन, भगवान करें ऐसन भाभी सबका दिए। और भैया अपने अरिया बगलिया देखी थी, जवन जवन भौजाई हैं एक एक जने का कि सोझे मुँहे बोलतीन ना है, दाना पानी पूछे तो बतिये छोड़ दिया। लेकिन हमार भौजी तो एकदम नंबर वन हईन, हमरे माई का, हमरे पापा का, हमरे भैया का, हमारा सबके बहुत ख्याल रखा थी। अबकी हमार अनार एतना बढ़िया फरा बा बहिनी, एतना बढ़िया फरा बा कि एकदम जान लिया, और एतना बड़ा बड़ा, जैसे लागत हाईब्रिड बा। अब अनार तैयार होइ गा बाटे। अब एक एक अनार तूर तूर रोज अपने पतोहिया के दे दिया करबे, छोल छोल खावा करे, तबने और ताकत हुए पतोहिया के हमरे, और खूब जम के टहली करे। माई, हे माई। का भैया, का बा? ई कहत हई माई, काहे ते अबहिन सेवका घर से लइके बहरे ले नचा नचा सारी टहल कराए डरावत है? अरे भैया, हम बहरवा टहलिया करे का नाय कहित, हम तो कही थी कि दुलहिन बनाई लिया, खाई लिया और घरही में मान धोए लिया, बहरे टहल तू जिन करा करे अबहिन। लेकिन भैया, तोहार मेहररुआ मनबई नाय करत, कहत नाही अम्मा, अब हम आइ गई, अब तुमका कुछु ना करे देबे। हो देखा, लपक के जाए चरियवा काटी लाए, लपक के गोबरो बहाई दे भरी के। अब भैया लपक के जात है, मशीन चलाए के चारा काटी लियात है, भैंसी पानी देखाई दे, दन्न से कंडियो पाथी ले। करतबी बा भैया, तब कई लियात है, और हम कहित नाय कुछु करे वरे को वका। अरे माई, जैसे हम कहत रहे ना भाई, एक दुई साल ही ना करतीन बहरवा टहलिया, घरहिन में करतीन, तब ठीक नाई रहा। हाँ, अब भाई गाँव देश का मनई सब का सोचिहैं कि हो देखा फलाने के मेहररुआ अउतई भर मा खेते बगिया चारी वरी टहरई लाग। का करी भैया, हम तो मिनहाई करी थी, लेकिन तोहर मेहररुआ मनबई नाई करती, कहत है कि नाही अम्मा हमें करे दिया, हम तोहरे सबका न करे दिया, हम खुद कई लिया भाई। ए बेटवा, तू परेशान न हुआ, पतोह हमार बहुत करतबी बा, बहुत सहूरदारी बा, बहुत संस्कारी बा। हाँ, तब का सारा काम कई लिया थे। बोल बात व्यवहार ओके बढ़िया बाटे, चाल ढंग सब सही बा। हमार पतोहिया सही बाटे, अब जेका जवन कहे खोए वही बरिया कहे, वैसे हमें मतलब नाई ना। अच्छा, तब चला ठीक बा माई, जवन तोहरे सबके समझ में आवे तवन करा। हाँ, हमें बाद में कौनो सुने के ना मिले के चाही कुछ बस। अरे नाही बेटवा, कुछ ना सुने पउबा। मेहरारू तोहार बढ़िया बाटे, तुहे कौनो शिकायत मिलबे न करे कहियो। बतावा बहिनी, सबके बेटवे सोचत है कि हमार मेहरारू खूब के काम करे, हाँ, हमरे माई का, हमरे दादा का सुख मिले। एठू हमार बेटवा बा बहिनी, सोचत है कि हमार मेहरिया कुछ करबे न करे, ये नहीं हमार माई करे। बेटउआ से ज्यादा नीक त हमार पतोहिए बा बहिनी। हाँ, बेटउआ से ज्यादा तुहे हमरे बारे में सोचत है। खैर छोड़ा हटावा बहिनी, टेंशन ले जरूरत ही नाई ना। बेटउआ पतोहिया हमार करता है यहाँ सेवा पाती, काव करे बा हमें। जिंदगी सुखमय होई गई नाई, जिंदगी सुखमय होई गई नाई, जब से आई घरे बहुरिया, जिंदगी सुखमय होई गई ना। जिंदगी सुखमय होई गई नाई, जिंदगी सुखमय होई गई नाई, जब से आई घरे बहुरिया, जिंदगी सुखमय होई गई ना। अच्छा बतावा बहिनी, हमार पतोह जब से आए बाटे, चूल्हा चौका से लइके गोरू बछरू गोबर पानी तक के सारा काम एकदम सारी जिम्मेदारी संभाल लिहे बा। जब बहिनी हमार पतोह एतना हमका आराम दियती बा, एतना हमरे बारे में सोचती बा, त हमहू के त अपने पतोहिया के बारे में कुछ सोचे के चाही। और का बहिनी, जब से हमार पतोह आए बाटे, अबहिन तक ओकरी ताई हम कुछ लइके ना आए है, कौनो उपहार ना देहे है। जाई बहिनी बजारे, अपने पतोहिया ताई कुछ लिया आई। हाँ, ताकि बहिनी हमार पतोहिया खुश होई जाए। और का बहिनी, एक्के बेटवा पतोह हमरे यहाँ। और का बहिनी, हथौड़ी एक्के हाथे से ना बाजत। जितने पतोह मान जान करे, उतने ससुइयो के मान जान करे के चाही, तब तालमेल बैठत है। जात है बहिनी बजारे से एकाध ठो साड़ी वाड़ी लाई देबे, एकाध ठो सोने गहना वहना बनवा के ला के दे देबे, तबने हमार पतोहिया खुश होई जाए। का बताई बहिनी, जवैया रहन बजारे, ई घाम देख के बहिनी हिम्मत पस्त होई जात बा। इतनी गर्मी बढ़ गई बा बहिनी ना, यह मना कहा कि दिना भर में चार पांच दाई नहाते रहे। जियरा बहुत अकुलात रहा बहिनी, गए दू लोटा नहायन, दूसर साड़ी पहिरन, त अब जात है बजारे। दुलहिन, ए दुलहिन! का बा अम्मा? बल्टिया में पनिया भर के धरे रहन, नहायु कि नाय? हाँ दुलहिन, नहायन तब। जब से तू आई गए हो तब से दिन भर में चार पांच दाई हमें नहाते बीत जात बा। का भवा अम्मा, गर्मी में जतने नहाव तने भले रहत है। अच्छा ठीक बा अम्मा, हम नहाए ले हूँ, चला खाना वाना खाए के आराम करा, हम जाते तो धोती वोतिया साफ करके फैला दिया। अरे दुलहिन, जा तू खाए पी के आराम करा, हम निरमा भिए दे है धोतिया, अब्बे आउब तो खंगार के फैलाए दिया भाई, कितनी देर लागे। चुप रहा अम्मा, जब हम नाय रहन तब छाँटत धोत पहिरत रहो, जब हम आए गए तब हम छाँट देबे, ओकर चिंता ना करा। अरे दुलहिन, भाई हमार हाथ गोड़ सलामत बा, चलत फिरत है, कौनो दिक्कत ही ना है। जब बहिनी खटिया पे गिरब तब वही लागे सेवा करी। नाही अम्मा, अबहिन से ना करब ना तो हमार आदत बिगड़ जाए, फिर हमका ना कहियो कि करत ही नाय न पतई है। अबहिन से करत ही रहब अम्मा तो हमार आदत पड़ जाए कुल कमवा करे का। अच्छा ठीक बा दुलहिन, जब तोहार इहे मना कहा बा तो जा धोए के फैलाई दिया जा। अब हाँ दुलहिन, हम जात हई तिनची बजारे ले सुखवा के साथे। अब जाते वही गाड़ी में तेल भराई दिया, वही चली जाबे। पैदल जात तो ही हालत खराब हो जाए घामे में। ठीक बा अम्मा, फिर जा। हाँ तो दुलहिन, हम जात हई तिनची बहरवा देख ताक लिहु, भैंसियन वैसियन का ताक लिया कि पानी वानी देखाई दिया कि वो कर दे, कोयर वोयर डाल दिहु। अम्मा, तू ओकर चिंता ना करा, तू जा आराम से, हम अब गोरुन का चारा पानी कराए के छाहे में बैठा बांध देबे। ठीक बा दुलहिन, जात हई फिर। लिया बहिनी, जतने हम डेराती रहन है, वतने नीक पतोह भगवान हमका दई दिहिन। मनइन के त ख्याल जवन रखत रखबे करत बहिनी, गोरुओ बछरुओ के बराबर ख्याल रखत है। और बहिनी, यही देखत है टोला पड़ोस में, 2-2, 3-3 साल होइ गए आवत जात, एक एक जनी दुआरे नाहीं निकरती कि दुआरे निकर के गोरू बछरू के पानी तक पियाई दिए। यही के मारा त बहिनी, हमरे टोला पड़ोस में जतनी बूढ़ी है ना, सास लोग है, सब हमसे जराथिन कि भाल भाल मोटकी पतोहिया है, तनी करतबी बाय। हमहू ऐसे ही बहिनी, जतने जे जरा था ना, वतने जराई थी। हम कही जा कि ऐसे जरी जरी मरा, कुल मिले। हाँ, अच्छा ठीक बा बहिनी, जात ही बजारे, जाई हो आई नहीं और घाम हो जाए। अम्मा हमरे गहिन मार्केट, तब तक हम चली कपड़ा उपड़ा धोए के जल्दी से फैलाए देवन के। के भरिहैं पानी दखिना जुअर गगरा, के भरिहैं पानी दखिना जुअर गगरा, सास मोरी रानी ससुर मोरे राजा, सास मोरी रानी ससुर मोरे राजा। हम फुलवा झारी बलम मोर भंवरा, हम फुलवा झारी बलम मोर भंवरा। के भरिहैं पानी दखिना जुअर गगरा। अरे दखिनाही, जिज्जी के पतोहिया त फुरै बड़ी करतबी निकरी। देखत है, जिज्जी के एक्कौ टहली नाय करे दियत, सारा कमवा कई लियत है। और तब और जिज्जी नहाए के आपन लुगवा तक नाय साफ करतिन, जिज्जी के लुगवा धोई दियत है। भगवान करे बहिनी, ऐसन पतोह हमहू का मिले। सही कहे दखिनाही, हमहू अपने बेटवा के बियाह करब त ऐसन पतोह हेरब। अच्छा हे ललका जीजी, आवा चला भाग चली। नाय बड़की जीजी कहूँ आई जइहैं ना, त कहिहैं कि हम नाय रहन, त ये के सब जनी आई रही हमरे पतोहिया सिखावे। अरे चुप रहा तू बहिनी, आजकल के बिटिया सब सीख पढ़ के तब आवत हिन, जानियो, उनका सिखाए पढ़ाए जरूरत ही नाय रहत है, वो नैहरन से ट्रेंड होइ जात हिन। सही कहती है ललका जीजी, और जवन कुछ बाकी रहत है, तवन फोनवा में सीख लिया थिन। हाँ, देखत नाय है बहिनी बगलिए, बगलिए देखत नाय है चटकीला पतोहिया, 24 घंटा नैहरे फोन लगाए रहे, चाहे घर का काम हुए, चाहे बरी जाए, वैसे मतलब नाय रहत। हाँ, खाना बनावा करे, वीडियो कॉल लगा के धई दे, चाहे रोटी जरी जाए, दाल चाहे बरी जाए, वैसे मतलब नाय ना, वीडियो कॉल चालू बा त चालू बा। अरे बहिनी, यही ताय तो चटकीला और चटकीला पतोहिया में कई दाई झोंटा उखरौवल होई गई बाटे। वहीं अंगनवा में कहियो कहियो जवन पटकी पटका करत हिन दुनो जनी कि देखे तमाशा। तो जब बलौनी सुने लागी थी, त झट से कूद के वही छते पे चढ़ी जाई थी। अब बढ़िया चुप्पे चुप्पे वहीं से देखी थी, वहीं से आनंद ली थी। चला बहिनी, आजकल कलयुग के जमाना में ना इतनी नीक पतोह केहू के मिलती ना। जीजी बहुत भाग्यशाली हैं, जान लिया, जवन इतनी बढ़िया पतोह पाए हैं। अच्छा चला बहिनी, अपने राही, अपने घर का काम करा, अब जब जीजी अइहैं तब आवा जाए। ई कहती है वो ललका जीजी, भले बड़की जीजी से अपने सबका बहुत व्यवहार बाटे, लेकिन केहू जबानी खाड़ा नाय ना, कब के काव कही दिए। हाँ, वही तो बहिनी। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चला, हमरे सैया जी के कीनल ह साड़ी, ननद हम तो झार के चला। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चला, हमरे सैया जी के कीनल ह साड़ी, ननद हम तो झार के चला। अरे दुलहिन, का तू हरदम टहलियन बिजी रहत हिउ? अरे अम्मा, आ गई बजरिया से? हाँ, हम बजरिया से तब आए गए। तू का हरदम टहलिन में बिजी रहत हिउ? तिनची आरामो कइ लिया करा दुलहिन। अरे अम्मा, हम कहे लावा इहे ओसरवा झारी दिए, बके आवे जाए तो तिनची साफ रहे। अच्छा हे दुलहिन, ई झाड़ू वाड़ू वहरी धरा, पहिले देखा का लाए है तोहरी ताए। का लाए है अम्मा? ए दुलहिन, हना लिया देखा, यही साड़ी लाए है तोहरी ताए, और सोने का हार लाए है। अरे अम्मा, एकर कवन जरूरत रही इतना पैसा खर्चा करे का? अबही नई नई शादी भई बा, वैसे दुनिया में साड़ी धरी बाटे। गहनवा तो पूरा हरे देहे है, वैसे हम भारी भारी गहना पहिरी थी नाय। काहे नाय दुलहिन, अबही तुका मुँह देखाई कौनो गंभीर सामान हम देहे नाय रहन है, वही के मारा लाए है। अच्छा चला ठीक बा अम्मा, जब लाइन है तो फिर लाई लिया था। अहे दुलहिन, हना लिया, 500 रुपया बची बाटे, एका धई लिया। नाही अम्मा, पैसा वैसा रहाई दिया, पैसा वैसा बा। अब ऐसा मुँह देखाओ देखाओ, हमार सब दे रही नहीं, सब धरे है। धई लिया दुलहिन, मान लिया हम ना रही, कौनो काम लाग जाए, लाली लिपस्टिक खरीदे का कौनो काम लाग जाए तो अपन खर्चा किहियो। रहाई नाई दिया तू अम्मा। नाही दुलहिन, लिया धई लिया। अच्छा ठीक बा अम्मा, जब इतना कहत हो तो लई लिया थई। अच्छा दुलहिन, अब चला खा। खाए पी के आराम करा और काम कहियो बाद में। चला, चला परसा, हमहू खाई, तुहू खा, खाए पी के आराम करा। अरे माई हो, अरे बप्पा रे, आय राम हो, आह, बहुत जोर बोखरवा चढ़ा बाय। हाय, अरे बप्पा रे, माई, ए माई, माई रे, आह, मलकिनिया, ए मलकिनिया। अरे हमार बच्चा, का होइगा तुहका? अरे माई, बहुत जोर तबीयत खराब बाटे, मारे बुखार के एकदम देहिया टूटत बा। आय। अरे हमार बच्चा, ई तो तोहरे बहुत जोर बुखार चढ़ा बा, अब हम काव करी? अरे माई, लइके चल कहूँ हमका देखाव, बहुत तबीयत खराब बा माई, जल्दी कहूँ दवाई ववाई ले, नाहीं तो बहुत परेशान होइ जाबे। अरे भैया, काव बताई, जौने समय तोहार तबीयत खराब भई बाटे, एकदम हत्था झार है, हमरे हाथ में 10 रुपया नाई ना, अब कैसे हम तोहार इलाज कराई? अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, हना लिया, हम पैसा धरे है, लइ जा इनका इलाज करावा। 5000 बा अम्मा, और जौन कम परे फिर बतायु, और देबे। अरे दुलहिन, तू कहाँ पायु एतना पैसा? ए अम्मा, उहे मुँह देखावा, जौन मिला रहा है, उधारे रहन, अपने नैहरवा से आयन है, तब मिला रहा, वका धरे रहन। और हे अम्मा, जवन तू 500 देहे रही हू, वही दिना, उहो बटोर के धरे रहन। अरे दुलहिन, 3 महीना होइ गवा तुहका 500 देहे रहन, तब से तू सीज के धरे हयू, खर्चा नाई किहियू। नाही अम्मा, सब चीज लाए लाए देतिन रहत हुई तो कौन हमें कामे लागत है खर्चा करबे। अब ज्यादा सोचा ना अम्मा, ले लइके जा, इनका इलाज करावा। आहि रे हमार दुलहिन, केतनी तू समझदार हयू, यह जान लिया तू हमरे घर का लक्ष्मी आइ गयू, लक्ष्मी। अरे माई, तुअर पतोहिया तो बड़ी समझदारी बाटे, एक एक पैसा सिरज के धरे बाटे। और दूसर कौनो मेहरारू हुअत तो जतना पावत माई ओतना उड़ाए के बैठी रहत, मौका परे पे निकरत ना ओकरे एको पैसा। हाँ बेटवा, सही कहत है, हमार पतोह एकदम जान लिया साक्षात लक्ष्मी बा लक्ष्मी। एक्को चवन्नी यहर वहर खर्चा नाई करत। जब से आई बाटे तब से हमरे पूरे घरे के सेवा पाती करत बिया, हमार पूरा घर दुआर संभारे बा। अब घर ही के नाय, बहरहू के सारा काम संभारी लेहे बाटी। हे दुलहिन, हम तो धन्य होइ गेन तुहका पाई के। बेटवा के बियाह नाई किहे रहन, ओकरे पहिले हम बहुत डराती रहन कि बेटवा के बियाह करी त पता नाई केस दुलहिन मिले, केस पतोह मिले, पता नाई हमरे सबके देखभाल करे कि ना करे, घर दुआर संभारी पावे कि ना संभारी पावे। लेकिन दुलहिन, जब से तू आए है तब से यह जान लिया हमार सारा डर खतम होइगा। अब हमरे विश्वास होइगा कि तू हमरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी। तू हमार घर दुआर सब संभारी लेबू, चाहे हम रही और चाहे ना रही। देखियो जीजी, तू तो झूठे डराती रही हू कि झिनकू भैया के बियाहवा कई देबे त पतोहिया का जानी कैसे मिले, कैसे ना मिले, हमार सेवा करे कि ना करे। लेकिन जीजी, बहुत बढ़िया पतोह पाए है, राम करे ऐसे पतोह सबका मिले। हमहू जीजी, हमहू ऐसन पतोह लाउब ताकि हमरो जिंदगी सफल होइ जाए। सही कहत हू बहिनी, राम करे ऐसन पतोह सबका दिए भगवान। ए अम्मा, हथौड़ी एक हाथे से नाय बाजत, दोनों हाथे से बाजत है। आज तू बढ़िया है ना, तबे हमहू सही है। जब से आए है अम्मा, हमका कौनो चीज के रोक टोक नाय लगाए हो। जैसे अपने नैहर में रहत रहन एकदम बिंदास, अपने मन का करत रहन, केहू बोलत नाय रहा, वैसे यहू जान लिया तू हमका कौनो चीज का नाय हरकत। सबका बूढ़ा है न अम्मा, हई है, हई है लगाए रहथिन। खाना बने तब ओका ताई चिल्लइहैं, नोनमा ज्यादा होइ गबा, पनिया ज्यादा होइ गबा, तेलवा ज्यादा होइ गबा, मसलवा ज्यादा होइ गबा। आ तू तब अम्मा एक खुराक दो खुराक अगर बची जात है खाना वाना, तबो हमार बड़ाई करत हू, कहत हू कि ले जा कुकुरे बिलारी खवाई दिया, गाय भैंसी खवाई दिया। आखिर वनहु सबका खवावे पियावे के चाही, वनहु सब अपने सबके भरोसा रहत ही। और सबके बूढ़ा हईन देखी थी अम्मा, अगर एको कवर भात बढ़ी जाए तो मरिहैं एकदम घर में बवंडर मचाई देइहैं कि बने बने बहावत यहाँ, चुरे चुरे फेंकत यहाँ। लेकिन अम्मा, हमरे गलती पर तू ना कुछ बोलतू, हमका समझा थी, तबे अम्मा आज हम सब कुछ अच्छे से संभाल पाए हैं। सही कहे दुलहिन, एक हाथे से हथौड़ी नाय बाजत। अगर सास कौशल्या बन के रहिहैं, त पतोह जरूर सीता बन के रहिहैं। सही कही जीजी, हमहू अपने बेटवा के बियाह करबे, त हमहू अपने पतोह को कुछ ना बोलब, सब चीजी का आजादी दियब, बिटिया खान मानब। सही कही दखिनहा, जब बेटवन के बियाह कराए चला जाए, तब बड़की जीजिन के लइके चला जाए दुलहिन हेरे। अरे माई, हमरा केउ ख्याल कइ लिया, बुखारे से बुच्च हई, इनके सब जनी क पंचायत छिड़ी बाय। अरे हमार ललऊ, लइके चलत हई तोहका अस्पताल, रुका फोन करी, एम्बुलेंस आवे, चली तोहार बढ़िया इलाज कराई। देखत ह भइया, पतोह नीक पाई गई त बेटवा क बेमारिन भुलाई गई हमार माई। हियाँ हम कहरत हई, इनके सबके पंचायत छिड़ी बाय। Oh, no, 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 no.